जिज्जी, हरिया कहाँ जात हो? अरे दखिनहा, ये तोहरे घरे कोरिया जात रहन, मिल गई तू रहिए मा। कहा बड़की जिज्जी, कौनो काम रहा का? भला दखिनहा, तू जहाँ खरिहनवा कंडवा पाथत हो, अकेले पाथे जात हो कि और केउ पाथत है? नाही बड़की जिज्जी, ओ कुल हम अकेले पाथे हैं उतना कंडा। तब भला आज पाथी आयु कि नाही अबही? अबही तो नाही बड़की जिज्जी, अबही खनवे पानी में बझान रहन बड़की जिज्जी। कहीं सब खाए पी लिए, चौका बर्तन कई लिए, कपड़ा लत्ता धोए ली, तब जाई पाथे। तो दखिनहा जनबू नाही, हम सुबेरवा गए रहन आलू का खेत देखे आपन, और देख के लौटी रहन, खरिहनवा के सोझिया पहुँचेन तब देखेन ई लुटावन काका का पतोहिया एक झउआ कंडा भरे लिए जात रही वहीं से। तो हम्मे कौन पता कि तोहरे में से लइके जात ही, हम्मे लाग कि हो ही पाथत होई। अब ये देखो बड़की जिज्जी, ये देख लियो, जहाँ ना पहुँचो, थोड़े देर होइ जाए, तहाँ लूट खइहैं। अब चली था पूछी था कि काहे कंडा हमार भर के लइके आई हो वहाँ से। एको करम छोड़ब नाई आज। देखो दखिनहा बहिनी, हम्मे ना बतायो कि बड़की जिज्जी बताइन है। नहीं जनते ही दादा हमरे घर से झगड़ा भय है, तुम्हें छोड़ के उ हमरे सिरे लपटी आई जाई। हम बहुत झगड़ा कल्ला से डराइत है। नहीं बड़की जिज्जी, तोहार नाव तो हम बिल्कुल नहीं लियब। दखिनहा, आजै ना जाओ पूछे, दुई चार दिन रुक के जाओ। बड़की जिज्जी, 12 मास तो गैस पे बनावत ही, अब हरिया ठंडी हुए लाग, तो सोची होइहैं चूल्हा जलाइब आराम से तापब, यही होशियारी से वहाँ चोरा के लेके आई हैं। तब्बे बड़की जिज्जी रोज हम सोचित है कि कंडवा हम खड़िया जाइत है तो ई बिचवा बिचवा में से कंडवा कहाँ चला जात है, लेकिन हमरे कौनो शंका नहीं रहत है कि चोरा के लेके जात होइहैं। राम दे बड़की जिज्जी, झूठ काऊ बोली, आज 2 महीना होइ गया हम गोबर पाथत। लेकिन चलो देख लियो, दुइयो बोरा कंडा भाई हम नाई बटोर पाए हन। कहाँ से बटोरबो दखिनहा बहिनी, जब चोराए ले जात ही कुल मिली। काऊ कही, कंडा लकड़ी तो नाई केहू के चोरावे के चाही, लेकिन मेहरारून का किया कहे। ऐसे बड़की जिज्जी, ऐसे परुइया वहाँ पाथत रहन, पच्छू बगियावा में, तो उहूँ नाई बचत रहा हमारे को कंडी, तो वहाँ छोड़ दिहन। हम कहन पाथे भतार काटो लोग, हमें नाई पाथब। अब ये खरियाने में पाथे लागे ना सो, तो यहूँ भतार काटो लोग पीछा नाई छोड़त ही। ऐसे बड़की जिज्जी परुइया कंडौरवे महिया अपने हथवे पकड़न झउआ में भरत कंडी। तो कही, "अरे दखिनहा, भौरी खाए के मन कहत रहा, भौरी लगइबे रहन, तो कहन लाओ चार ठो कंडी लिए चली।" तो हम कहन, "अगर मांगे होती तो चार ठो कंडी हम नाई देई, तुम्हें चोरावे के कौन काम रहा? भला ई कौन आदत हुए, कौनो चीज केहू के धरा उठावा, ओही में से निकाल ले जाओ।" तो भला बड़की जिज्जी, जेकरे हाथ लाज के कौनो डर नाई होका, कौन फर्क पड़ी इतना कहे हमरे। सही कहत ही दखिनहा बहिनी, चोरन के कौनो हान लाज के डर नाई रहत है। वही चोराए रही है, वही तोहरे मुँह पे ऐसे नियर बतोइहैं कि जान परी कि ये कहियो कुछ छूबे नाई की ना तोहार। ऐसे बड़की जिज्जी, ऐसे वो भतार काटो जे हमार कंडिया चोरा के लेके आई हैं। परसलिया हम धनिया पिछड़ के बोए रहन, हमरे नाई जाम रहा, और वो पहले बोए रही, उनके होई गया रहा पतिया। तो हमार चटनी बहुत खाए के मन कहत रहा। कहन, "हे दुलहिन, चार ठो पाती दे देती धनिया के।" कहिस, "अरे, आ चार ठो पाती हमरे है से सबका दिया चलत तो हमारे का होई?" अरे बड़की जिज्जी, ऐसे हम खिसियाई गएन, कुछु नाई बोलेन, दतवा तरा अंगुरिया दबाए, ऐसे मुड़िया नीचवा किहे चली आएन। हम कहन, "भतार काटो, जाहो चीज हमरे केस लइके के जात ही। हम चार ठो धनिया के पाता मांगी हैं तो ई मेर कहत ही हम्मे।" तब से बड़की जिज्जी, हमरे चाहे कुछु रहा हुआ चाहे ना, हम कौनो सामान मांगेन नाई वसे। देखत हियो, कौनो चीज हमरे नाई रहत है, तोहरे किहाँ चली आई था मांगे कि बड़की जिज्जी दे दियो। लेकिन हम घर ही बगलिया मांगी तो नाई है कौनो चीज वसे। बड़की जिज्जी, पतोहियो नाई दियत ही, अब बुढ़ियो एकदम ऐसे रही, चाहे जवन चीज मांगे चली जाती हूँ, और रहत कह दियत हमरे नाई है। ओही मोहरो हमरे देखे आयु, मिर्चवा कुल बैठा है नलक किनारवा। हम घरे रही चाहे ना रही, आवत ही कल्ले से तूर लियत ही, एक मूठा लेके चल दियत ही। लेकिन हम बड़की जिज्जी कहियो नाई जाई था कहे कि काहे हमार मिर्चवा तूरत ही तू। कही था रहाई जो खाए पिए वाला चीज हुए तो सभे तूर के लई जाई। तब का दखिनहा बहिनी, केहू के तूरे खाए घटी नाई। देखते ही हमरे मोहरो पर अमरूदो के पेड़वा है, दिन भर गांव भर के लड़के लसा रहत ही वहीं पे। लेकिन कही था रहाई दियो, खाए वाला चीज हुए तूरे खाए दियो, किए जाए बोले। अरे बड़की जिज्जी, जब समनवे तूर के लेके जाथिन तब नाई खलत है, जब चोराई लेथिन तब बहुत खलत है। तब का दखिनहा बहिनी, खले के कहत ही तू, ऐसे जलन छिटिक जात है सुनि के। अच्छा तो दखिनहा बहिनी चली हम, बहुत देर होइ गए। आ चलो बड़की जिज्जी घरा चलो, ई कहाँ जात हो, कौन काम करे खाए? नहीं दखिनहा बहिनी, घरे ओरे ना ले चलो। बूढ़ा हमरे गए रही खेतवा मा, कहत रही चली देखिए लुइया खोदे लायक हो तो खोद ली दुई चार मुड़ी, खरीद के ना लावे के परत। अब तो जाई दखिनहा, देखी तोर बहुत जौन खोदे हुए उठाए लाई। तब चलो बड़की जिज्जी, ना हुआ तो हमहू घूम आई खेतवा को यहाँ। चलो दखिनहा चलो, तब तो नीके हुई जाई, संघरी हुई जाई दोनों जनी के, बोलत बतुआत पहुँच जावा जाई। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा तोहरे तो लागत है लुइया भर खोद डारी कुल पूरा। हऊ ताको खेतवा में कुल लुइया आलू देखात है। अरे दखिनहा, बड़ा बड़ा परा है तो ऐसे लागत है कि बहुत ढेर आलू देखात है। हमरे कहिए नाई बोई गया है, तो बड़ा बड़ा परा है। दुई चार मुड़ी खोद लियो तो जान पाते कुल आलू ये आलू होई गए। कुल आलू खोद भे, कह रहन मोटकी से चली आए, उठाए ले चले, लेकिन देखाए नाई परी सब है। अब भैंसिया जहाँ बैठ जाती तहाँ से उठ नाई पावत ही। अरे अम्मा, खोद भई अलुइया। आई गई मोटको भैंसिया, पहुँच गयो। कब के कह के आए हैं कि चल आलू खोदी था उठाए लाए। सारा आलू खोद भन, अब ये देखाई परी भतार काटो। का बनावत रही घरा बैठ के तब से? हमारे इतना आलू खोद डारन। अरे अम्मा, आवत रहन जैसे तू कहियो तैसे, तो ही दखिनहा मिल गई रही, वहीं खड़ी होई गई थोड़े। जब संघरिया दोनों जनी आई हो, तो हम नहीं बतुआ पावत रही हो, खड़ी होई के वहाँ का बतुआ दोनों जनी घटा रहा। जौना काम करे के रहा था, तौना ही काम जब होई जाई, तब तू देखाई परबो। तोहार जीव बहुत जरा था काम करे से। जेरे लुकुआवे पर रहत हो, तू हमसे पुरनिया है। तब से ही महिया हाली हाली कुल घास उखारेन है, तमाम घास रहा आलू महिया, आलू पेड़ कुल उखार उखार एहर ओहर बहाएन है, खोदेन है, बीन डारेन एतना आलू, तब तू भैया देखाए परी, वही में हाफा लाग गा हमरे। और कहे रहन कौनो बर्तन ले आए आलू ले जाए खरती। अरे कौन बर्तन लेके आयु, केमा लेके जाबो हथवा मा? अरे अम्मा, हम कहीं लेके गए होबो तू बोरा वोरा। कहे ना तब तोहरे नाहीं सुनान रहा, तोहरे खाली तीन पचवा बात सुनाई परत है, ई कुल कहाँ सुनाई परी? अब खड़ी होइके मुँह ना ताको, जान कल्ले महिया बोरा या झउआ लेके आओ, और भर के अलुइया लेके चलो, और फिर जाई थे दुई बोझ बरसीन काटी थे, ओका उठा के लेके चलो। ई तो हमरे बस का नाहीं है, आलू भर हम लेके जाए पाइब ढोए का। चार बोरा आलू ये खोद डारे हू, चार चक्कर में हम लेके जाब, वैसे थक जाब, फिर दुई बोझ बरसीन लेके जाई, हम नाहीं लेके जाए पाइब। का कही मोटको भैंसियो गदहियो, हम काट के धरे रहब बान्ह के, तू खाली ले नाहीं जाए पइबो। खाए खाए दिए बनावत हू, का करबो? दिए बनावे तो कहो ना अम्मा, ये इतने में ठीक है। हिंचत ही दिन रात, यही में आधा दिए हमार झुराई गा, आधा बचा है। कौनी ओरियन झुरान है तू? कौनो ओर से लागत तो नाहीं है कि तू झुराई गई, आधे देहिया तोहर बचा है। हाथी बन गई हो का हाथी? अरे हे बड़की जीजी, अब तू अलुइया लेके आयो, आयो, हम जाई थे। वह देखो बुढ़ऊ हमरे गोहरावत है खाना निकारे खातिर, अभी खाना नाहीं खाए है। अरे रुकती दखिनहा, एक बोरा अलुइया उठवाए चलती हूँ। अरे नाहीं बड़की जीजी, बुढ़ऊ हमरे गोहरावत है वहीं से। अब जो ना जाब तो बवाल खड़ा कइ दीहैं। तब जाओ दखिनहा बहिनी, का करी, अब लेके जाब कौनो मेर। देखियो, देखियो, वह दखिनहिया के डर के मारे बुढ़वा एक आखर गोहराइस तैसे पहुँच गई। और तू मोटको भैंसियो गदहियो, तोरे तनिको डर नाहीं है दीदा में। एक बात जो कही थे तो चार बात कहत हूँ। हे बूढ़ा टूढ़ा सुनो, जब हम इतना बेकार हैं, तब तू खोद लियो अलुइया, भर लियो, लेके आयो, हम जाई थे। हाँ जा, जा मोटकी भैंसिया गदहिया, जा। भतार काटो नहीं का, हम आलू नाहीं लाए पाई, खोद लिया ना तो काव तू समझे हम्मै। लेके आयो बुढ़ंचो, बतही काव जनबो। मोटका चली घरे। जा भतार काटो बिटिया, दिन रात भुजाई पे लपटियान रहत हू। चलो घर, आज तुहें सुख से हम खानो नाहीं खाई दियब। जाई देखी ललकी से कहि दी चलो अलुइया उठवाए लाओ। तब इनके वही लागे हम करनी बनाई घरे पहुँची तब। आवे दो बनवरियो कहिया संझा के, तब इन्हें कुटवाई हम।